ए भैया, दे, ले। भैया, भूख लगा ले। भैया। ले, ले, ले। ए भैया, ले। दे, भैया, ले। ले ना। ले लो यार। ए भैया, ले। भूख लगा भैया। भैया, भैया, ए भैया, आना जाए, ए भैया, पानी जाए, भैया, ए भैया, खाना जाए। हाँ, छोटू। बढ़िया मम्मी ना माई। कब है? खाना जाए, मेरे बहुत जोर भूख लगा। भूख लगा है? हाँ, नून ना माई। कहाँ चली? भैया, खाना खा। भूख लगा। आओ, चली गाँव चली, देखी माँगी। ना, ना। ए भैया, 10 रुपया दे भैया, भूख लगा भैया। चल हट, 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 हट। ए मोर भैया, दे भैया। नहीं, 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 चल हट, हट। 10 रुपया दे भैया, ए भैया। नहाता नहीं का तुम? ए मोर भैया, दे भैया, 10 चल हट, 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 हट। हट। ए भैया, दे मोर भैया, हट, दे, हट, हट, भैया, चल हट, हट। भैया, दे। भैया उठा, ए भैया उठा, उठा भैया, ए भैया उठा, ए भैया उठा, हमरे मुँह को लागो भैया उठा, हमरे मुँह को लागो, जो तेरा दुख पड़ेगा। ये दुनिया में कौन है ना? आजकल दिखाई नहीं दे रहे हो तुम। और ए भैया, दवाई ना। कहाँ हो, इसमें पता वता नहीं चल रहा है। दवाई ना। ए भैया, दे दे, भैया, 10 दिन खाए, भैया, दे दे। तुम लोग तो और एकदम परेशान कर देते हो। ए भैया, हमें भैया भूख लगा, भैया, दे दे। भाई, भूख लगा है, भाई, लगा है तो जाओ कहीं और देख लो ना। तनी मनी खाते हैं तो तुरंत चले आते हो मुँह उठा के। ए, बुलाओ, बुलाओ, भिखारी को बुलाओ, मजा लिया जाए। बुलाओ। ए, इधर आ। भैया, भैया, चला, चला, बुलावा, भैया, चला, दवाई ले। चला, भैया, बुलावा, भैया। भिखारी ले, ले इधर आ। अरे, जाने दो, क्या बुला रहे हैं? हाँ। ले। भैया, भैया। हट, हट। भैया, भैया। हट। भैया, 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 भूख लगा, भैया। ले। ए भैया, दे, ले। भैया, भूख लगा, ले। भैया। ले, ले, ले। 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 ले ना। ले लो यार। ए भैया, भूख लगा, भैया। ले। ले, ले। भैया, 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 छोड़ दे। हट, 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 हट जा इधर। भैया, छोड़ दे। ओ भिखारी, चल निकल इधर से, हट, हट, इधर से हट, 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 हट। हाँ, भगा इधर से। चले आते हैं मोड़ करके। अच्छा किए तुमने, बहुत बढ़िया की। अब ऐसे सबक सिखाओगी तभी ठीक रहेगा इन सबको। इस जैसे भिखारी को तो ऐसा ही करना चाहिए। हाथ पैर दिए हैं भगवान ने, फिर भी ऐसे कर रहा है। भैया, ना, ना, भाई, भैया, अरे, मुँह ना, मुँह बड़े बहुत जोर, भैया, भैया। का भूख लगा है? हाँ, बहुत जोर, भैया, ना, ना, भाई, भाई। बैठे। तू यहीं बैठा रह ने, हम तोका कुछ लियावत है। ठीक है, भैया। यहाँ छोटू, यहीं तू बैठा रह। ठीक है। यहीं रह, कतौ जाए जी। ठीक है। ने? हाँ। यहीं रह। का लेबा हो? जलेबी ले भैया, जलेबी। ला हो। पैसवा? पैसा ना भैया, दे दे भैया, भूख लगा। ना हो? ना है भैया, दे दे, भूख लगा भैया, छोट छोट लड़का है भैया। भाग सारे, नहीं तो यहाँ से आ जलेबी खा ससुर, आ भिखमंगा सारे, भाग, भाग सारे, पैसा ना लेते, भाग रहे आ रे। वो तोहरे देखत कहीं के हिला था। कौन दुकान है? हुआ। कहाँ? हुआ। अरे जलेबी ले भगा रे भिखारी तो घर में पकड़, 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 पकड़ के कहाँ करे? देख, अरे क्या, चल, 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 चल। भैया, भैया, भूख लगा। भैया, आवा भैया, आवा। आई छोटू। भूख लगा। आई छोटू, ले रुका। आवा। हमका छोटू दे रुका। भूख लगा। हला। हाँ। जा सारे भिखारी, हमार जलेबी खाते तो ने। आजू बाजू आए मत जलेबी खाए। हट, जलेबी खाता है। आजू बाजू वाली मत आए। हट। भूख लगा। भैया। भैया। ए भैया। ए भैया, भैया। पानी लेके तू, पानी दे, पानी दे। पानी। ए भैया, भैया, ए भैया, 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 ए भैया, छोटू जल्दी लेके आओ। भैया, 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 का भैया? अरे आप लोग कौन है भाई? अरे भैया, हम बेसहारा भैया, भूख लगा भैया, कुछ पाए ना, सुबह से खाए ना भैया। अरे तुम लोग टेंशन मत करो, मेरा कोई है नहीं, मेरा कोई भी नहीं है। हाँ भैया। आप लोग मेरे लिए बहुत बहुत भगवान है भाई। ना, ना भैया, आप लोग भगवान है मेरे लिए। कुछ खा ले। अचानक से मुझे चक्कर आया, मैं गिर गया, मुझे पता नहीं चला। भैया। हाँ, हाँ, आप लोग चलिए, मेरा घर है ना, मेरा बहुत बड़ा घर है, मेरे पास कंपनी है, बहुत बहुत कंपनी है। आप लोगों को मैं जो है काम दूंगा अच्छा खासा। आप लोग चलिए, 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 चलिए। भैया। नमस्कार सर। नमस्कार। सर कहाँ पे हैं? ऑफिस में। जाओ बोल दो उनसे कि जॉब चाहिए मुझे। ठीक है। भैया, भैया, दो आदमी आए हैं। कौन है? हाँ, हाँ, हमने ना, ओ था हमारे बेंच पे वही आए हैं। किस लिए आए हैं? उठा लिए, उठा खा लो। जॉब के लिए? हाँ। जाओ बोल दो, जॉब उनको नहीं मिलेगी। ठीक है। बोलो सर नहीं है। सर नहीं है। सर नहीं है? नहीं। चलो ठीक है, तो आपको नौकरी नहीं मिलेगा। नहीं मिलेगा? चलो चलते हैं तब। तुम लोग वही हो ना? तुम? अरे, वही भिखारी है ना? हाँ, वही है। तुम लोग वही हो ना जिसे एक दिन हम दोनों को दलिद्र दिए थे? याद है तुमको? सॉरी, गलती हो गया, ऐसा नहीं होगा। नहीं, सॉरी से काम नहीं चलेगा, आप लोग को नौकरी नहीं मिलेगी। दे दो मुझे नौकरी, दे दो, नौकरी जरूरत है, बहुत जरूरत है। ठीक है, कल से आना। ठीक है सर।